का बताई, जे पेपर है, 23 तारीख के है। अच्छा। खर्चा वर्चा एक्कौ नहीं है। चला बेचे चलत ही, कहूँ पकड़े न जाई, देखा जाई, यहाँ पकड़ा जाब, कौनो बात नहीं बे। पेपर वाला, पेपर वाला, आज का ताजा खबर, पेपर वाला, पेपर वाला। कह बे, हाँ? ये 100 क नोट केकर चुराए बे? बैठ पहले। नकली है। ये बे 100 क नोट नकली है? या देखा, भारतीय मनोरंजन बैंक लिखा है। भारतीय मनोरंजन बैंक। हाँ बे, तो नकली है। ई पूरा असली लागत है। कहाँ पाए बे ई? चोरन में निकला। चोरन में? हाँ। अबे यार, ई तो यार एकदम असली जनात बे। अगर ई चलाइ दे तो काम हो जाता कुछ पैसा का। एक काम करबे। हाँ। पेपर वाला। हमका दे, हम कहूँ चलाई, फिर तहूँ खर्चा बर्चा देबा। हाँ। हाँ। आज का ताजा खबर, पेपर वाला। एका रख लेते हैं। पेपर वाला। आज का ताजा खबर, पेपर वाला, पेपर वाला। अबे सागर। आज का ताजा खबर, पेपर वाला। ई पेपर वाला जात है, आज तक अपने पैसा खरीद के पेपर नहीं पढ़े, नकली नोट या इस पेपर खरीद ली, छुट्टो हो जाए। हाँ। हाँ? हाँ। बोला ओका। पेपर वाले, यहाँ आवा। यहाँ आवा। यहाँ आवा। यहाँ पढ़ा लिखा मनई बैठा है तो पूछे नहीं, चला जाता है यार, तई ऐसे बेचबे पेपर? पेपर वाला। अरे यार, तो यहाँ आओ, पेपर बेचे नहीं निकला का? अरे भैया, जब बोलउबा तबै तो आउब। अबे यार, तो तोका देख के बात करे चाहिए, यहाँ पढ़ा लिखा मनई बैठा है। दे पेपरवा की। बढ़िया वाला पेपर देत ही। अरे पढ़े थ यार, बढ़िया वो। ले यार, एक ही काम है, छुट्टा नहीं यार। अरे यार, झाम फंसाई दिहा ना। तो का करिए अब, पेपर तू बेचत हा, छुट्टा तू नहीं लेके आ। ऐसा है हाँ। कि यही गौना मोहल्ला में बेचत ही। हाँ। अब वहीं बेच के आउब तो तोका पैसा दे देबे। लौटबे देख जाबा। हाँ हो। जा। ते स्कूल रोज जाते ना? हाँ। आज तोर हम परीक्षा लेई। ई बताओ आज कै तारीख है? 14 तारीख हो। अच्छा। कै? 14। 14 बे? हाँ। मारे दिए एक तमाचा तो तोहर गाल लाल हो जाए सरऊ, 14 तारीख है। पेपर बताओ बे, 1 तारीख है, ये सरऊ कहता 14 तारीख है। जाओ कोनो पूछ ला, 14 तारीख होय। अगर ना निकला सही तो तोका आज बहुत मारब। हाँ, बुला ला। एक एक बढ़िया बे। का हुआ? आज कै तारीख है? 14 तारीख है। 14.5 बे? हाँ। पेपर 1 तारीख बताओ, 14.5 कहाँ से होई बे? 14 तारीख होमवर्क लिखवाए हैं। होमवर्क में 14 तारीख लिखवाए हैं? हाँ। तो भाई, ई साला पुरान पेपर चले, चला गा का? हाँ, का चूना लगाई चला गवा। अच्छा। चूना हमका का ससुर लगाई? ओका सारे काम असली नोट दिए, काम हो तो नकली नोट दिए। जा सारे का। पेपर वाला, आज का ताजा खबर, पेपर वाला। नोटियो ई वाले जेबो में धरी रही, गिर जाए, नहीं तो उनका डाँड़ो देके परी। भारतीय मनोरंजन बैंक, ये तो नकली नोट आटे। हम न पैसा वापस करे जाब, न का कहत पेपर ले जाब। हमहीं कौन का कहत असली दिहे। अच्छा। हमहू नकला पेपर दिहे।